का भाई, 400 रुपया परी रही, 1 रुपया उठा लेंगे सारे। 399 बची, अब ओकर रिचार्ज हम करवा ली। बड़ा घाम है यार सार, कैसे गहुआ कटे अब की? इतना घामे हम कैसे कटवाऊ सबसे? हमहू दिक्कत है, दूसरे रहे। बड़ी दिक्कत यह है, कैसे कटे गहुआ? मार, मार भाई, मार, मार, 3 नंबर, मार, मार, मार भाई, 3 नंबर मार, एनिमी है भाई, मार, मार। सीएमवा, पता है ना सार, कानी कहाँ चला गया, दिखाते ही नहीं ना, आज ओका हेरा से थक जात है। मार भाई, मार, मार, 4 नंबर, मार, मार। अरे सार, 4 नंबर के काम करेगा? कहाँ का सार? आज हम मार डाल सारे का। कहूँ अबे धंधा धंधा बाजी करे लाग का। मार भाई, मार, 4 नंबर, 4 नंबर, मार भाई, मार, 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 मार भाई, मार, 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 मार। ये क्या काम कर रहे? बाबू, ऐसे बताए ना, काका ठीक है? इतने देर डरवा दे आप। बताओ ना, चाहे क्या है? ये मारा था, अब मेरे हार्ट अटैक, हार्ट अटैक आ जाता। सार नहीं के तुम्हें ना लागत, हुआँ काम करते हम करवा ना सकते हैं। और ये 4 नंबर के काम कौन आ रे? अरे बाबू, गेमिया में 4 नंबर कहत रहे ने। का रे, कौन गेम यार रे? चल सारे, चल, तै क्या होता काम कर, चल। चला। हाँ, चला। ये घूमत ही हम अकेले मार डाल। अरे, एक काम तू घरे करे ना है ना। चल, अब मैं करवाई तू सारे। पहले एक काम कर, सुन, जा खेत देख के आओ। हम खेत देखे जा रहे, बता देते हैं। हाँ, घावा पानी का जाए खेत देखे। जा। हम क्या बोल रहे? कैसे ना जाबी, हाँ? भगवान कसम कहते बाबू, तू बहुत हरामी है। सारे नहीं के हम का हरामी कहबी? इतना बड़ा हो गया सारे, तुम्हारे पे सहूर ना है बा? सारे इतना बड़ा सहूर ना है। भाग सारे नहीं के। भाग खेत देख के आओ। मेरे काम ना करे, वो मोबाइल चलाइबू। मजाक ना करते, बाबा साहब बहुत हरामी बात है। खाए पर पता। देखे नहीं, निचवा गिर जावा जानता। अरे यार, तो गुंडा ही बतावा था, गिरब ना। अच्छा। हाँ, सिगरेट बंद। ए, सिगरेट कहाँ बा? सिगरेट पिए जिंदगी सारे केहू पियत रह, भुइयां सूत के बिताए ला, सिगरेट पीबा। जा लाइटर है, पे ये छुआ जाए तो मरिन जा बता। सिगरेट पिए जिंदगी भिखारी इसके बना, सिगरेट पिए इनका बतावा। का कहा था रे? हाँ, जिंदगी ससुर भिखारी इसके बना है, हमारे सबका लागे में परेशान। वैसे सरदार, एक बात हमरे इतने दिन से ना समझ में आई, तू गुंडा काहे बना है? बताई काहे बना ही? हाँ। एक ठी मकसद पूर करे का हम यार, यही चाहे गुंडा बना ही। अच्छा। हाँ। अच्छा, एक ठी बात पूछी? हाँ। तुम्हें सबसे ज्यादा कौन हीरोइन पसंद है? आलिया। यही से हमारा नाम है गिल्लू का आलिया। गिल्लू का आलिया? हाँ। अरे सरदार, बहुत तगड़े, तू तो शायर हो गया हो। अब इन्हें का जल्दी लिख के उते ही, ठीक है? हाँ। लड़की वड़की सेट करवा का? सरदार बहुत तगड़ी तगड़ी शायरी मारता। गुंडा आई, लड़की वड़की पीछे ना पड़ी। ज्यादा हाँ, सही कहा। जय भवानी। हाँ, जय भवानी। अरे भैया, साउंड चला यार। अरे। वैसे सरदार, हाँ। के के घरा आटे ई? ई यार, हमार मेहररुआ जौन मरी है ना, वही भैवा के, भैवा मुँह मार डारन, भैवा का करे, ले लेहन, कहीं ना रहा घर। लेकिन सरदार बहुत गलत किया, तुम्हें मेहरारू मर गए तो ओकरे भैवा काहे मारे गए? अरे यार, हमें घर ना रहा, ऐसे मार डारन सारे का, सरवा बहुत हरामी राम का। अच्छा, एक मतलब हड़पे है। हाँ। क्या? शुरू है साथ। ए, सारे उठाओ मैं, उठाओ। उठा अकेले, हे, बस, उठा, उठाया ना। तो सारे हमरे नवा खाता में उठौबा ना। हाँ, हमें तो बहुत पैसो देता साले, पैसा सारे नहीं देता, कोट हमें कहाँ खरीदवा था, खरीदवा ना है। अरे, उठते अकला ना करा ढेर। उठाओ यार। माँ कसम खाते, अब का बहुत मार देब, जानता है, साथ। ना। चल, जा यहाँ। गुंडा है, गुंडा, बहुत सारे गुंडा जनाते हो। चल, अरे, सारे बोल हमार। सरदार, एमे तो तावा मारा है। तहार घर अटई? नाही यार, मजाक करते हैं, तोरा सीरियस ना लगा हमरे बात का यार। आओ। अबे कई साले भिखारी यार, तोहरे इतना बड़ा घर कहाँ से? वह तो यार, मजाक करते रहने हैं। आओ चली, कोनो किडनैप करी तो पैसा ना आने जेबी में तो। तड़प जवानी रउआ से पिया हम सच कहा। लागत है अब जो ना करे, उनका करे के पड़े, समय आइगा इनका सब मिलक बतावे का। यहाँ आवा, तुम्हें तुझे एक बात बताओ। का सदा बियाह करता, का सदा बियाह करता, हम जाए वाला बन, ना हम जाए वाला बन। बस सारे नहीं कि बियाह, बियाह तो करा कर, ये करो भाई, ये करो। आपसे चिल्लाना करा, ठीक है? एक ही मकसद पूर करेगा अपने सबका। अब कौन मकसद पूर करेगा भाई? अरे सुनो बा। हाँ, बोला। एक ठोरे मनई से। हाँ। मनई समझा था ना? हाँ, आदमी। जान, हाँ, जान। उससे वहाँ बहुत गहरी दुश्मनी है। तो हाँ, क्यों दुश्मनी है? हमें तो ना लागत। सारे सरदार यहाँ बहुत दुश्मनी है। अच्छा। बोला ना कर ज्यादा। अच्छा, बताओ, बताओ। वो तो मारे का है, किडनैप करा ओका। अरे राम रे राम, तू जिंदगी में माछी ना मारे, तू मनई का मरबा? हमें तो लगता है सार। ई का बोलता कि समझाए लेना, तब मार डारबे। शांत रहता यार, पहले नहीं बोले जाता तुरका ना, तुम्हारी मुड़िया नहीं, एनर्जी खत्म हो जिनके। बोला, नाम वाम ओके बतावा। हरिपाल नाम है ओकर। सुना? हरिपाल। हाँ। हाँ। ओका किडनैप करे का है। अच्छा, हमरे सबका करे के पड़ी? ना, हम ही ना यार। और जैसे मान ला उ ना मिले तो? काहे के ना मिले? ठीक है, ना मिले तो बेटवा तो होबे करे, वही उठा लेबे। हाँ, हाँ, चला। ठीक है, हम जाते। तू यहीं रहा ना, तब तू का वहीं मार के फेंकू दे, हमें तो बाबू लेके उबो न करवाए। चला हो, चला अपने चली। बकवा दे, हम यहाँ सब कुछ बैठा रह। चल, बैठ वहीं पर। ई बड़ुआ सारी। नहीं, काटवा की नहीं दे, काट। आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तानी खाला रजऊ। पागल है, पागल है ये यार। ओका केहू दुश्मनी हो सकत है? मार खाई की चला। ए भाई, ए भाई, रुका। का भाई? हरिपाल का जानत है? का बा, तुम्हें कोनो काम बता दे का? ना है, कौनो काम वाम ना बताए बा, लेकिन थोड़ा पर्सनल काम है, बता दे कहाँ बा घर में। अरे बतावा, कौन काम रहा? काम? का पकड़ लिया भाई? अरे थोड़ा काम है, तगड़ा काम है, जानता है। ये तो वही पाती काटे कहीं ले रहे हैं, बतउबा कहाँ मिली है कि ना घर? भाई घर से मिली है भैया, कहाँ से मिले भैया? हमरे आवा भेज दे यहाँ, कहीं जा खेते, निराव रहा खेत होत। हाँ। हाँ। अच्छा, हमरे एक बात समझ में आए, तू कैसे उनका जानता है, तू कैसे कहत होगा, कौन काम बताया, तू उनके कुछ लागा का? हाँ, उनके बेटवा है यार, मैं कह जाए खेते में। बेटवा, बेटवा, बेटवा के नाम से मैं बहुत बड़ी नफरत क्या है। काहे का? बेटवा जो ना सारे छिनरा निकल जाता, बिटिया रहा, पति रहा, जानता है। पहले तू बतावा, हमरे साथे चलबा कि ना चलबा? अच्छा, बता, तहार नाम का बा? पहले का बतावा? यार, नाम पूछता है साला। पहले ही बता, बर्थडे में का खावा जात? बर्थडे में तो केक खावा जात है। यही से हमारा नाम है विवेक। अरे sir, sir, auto करा भाई, ऑटो करा दे भाई। सायर ना सारे, गुंडा ही तू किडनैप करती, पकड़ कर लिया तो। अरे मैं जो हाल रहा था। अरे भाई, भाई रे। अरे छोड़ दे भाई, छोड़ दे यार। चल सारे। अरे भाई, छोड़ दे। चिल्लाता सारे। अरे मार, मार, मार दे, मार, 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 मार। कहाँ जाता भैया यार? शांत रहो, गिल्लू कालिया के इलाका में कब्जा है। ए, उतार, पहले उतार। मैं इतना आया था। हमार पैसो ना रे सार, मर गए रे सार, पैसो, पैसो कहाँ भैया? ए सारे। कौन है रे, कौन है रे? ए, धरती फाट गई, धरती फाट। ए, अरे धरती कहाँ फाटत यार, तेरी ये कैसे लेके आए? 100 लाख के। ए, हमें सरदार का प्रणाम करता हूँ। ऐसा है कि यहाँ पे जाना था भैया, राम थे। हमें जान, हमें जान ना। हाँ। कल यहाँ अगर हम नाली साफ कराए गंगा। कहाँ सरदार नाली वाली साफ करे लगे थे? इतना उम्मीद ना। झूठ बोलता रहा, जो नहीं सब काम करी थी। हम तो सरदार है यार। तो ये सही कहता है। तो? ए, राम करे, हम एकदम काम कर देंगे भैया। ई सार हरामी। हम रहे रे, हम रहे ने। ए, शकल देखा, हमार शकल। शकल देखा, शकल। अरे, शकल का दिखा था, तुमने अपने पहले कौन काम रहा, इनसे पूछा। हाँ, तुम्हें अच्छा हमार बालक है। ई बतावा, तहार बाप कहाँ बा? हमार बाप गाय चढ़ाने मिले। ओकर सारे बियाह होई के सड़वाइन आवे जाए लागिन। जा यार, हम ही लेरुआ मारते ही बाग साला। लेरुआ? कहाँ दौकत है तेरे? साथ रहो, खड़ा हो आराम से। ई बता, तहार बाप सही से कहाँ बा? ना तब ये गोलियां दाग देते हैं। अरे, का करे उसे? बतावा भाई। अनाज जब कहा था, जब आपने सब नहीं लेता फिर। अच्छा, ये बताओ, तू हमें उठाया कहाँ है? का बताओ पहले तू। बता दी काका हो, लेकिन तू ना जानता है। ना, अब हमें बता दे एक बार। हाँ। बहुत समय, कान पार सुना, तू खोल ले। बहुत समय पहले की बात यह है। हाँ। दोनों जने साथे पढ़त रहे ने। हाँ। 2 रुपया जेब में रही। एक ही कान था, हाँ। दो ठी लॉलीपॉप लेने। हाँ। एक ही चुसते रहे ने, हाँ। एक ही जेब में धरे। हाँ। और इनका बाप, जेकर का हरिपाल नाम है, एक ही चूसा था, एक ही लेके भाग गा बाटे। आज वही के अफसोस बा, हम गिल्लू कालिया बन गए, आ ओका जब तक मारा ना, तब तक हमारे सुकून ना मिले। रह गए एकदम, वह गिरे आदमी। दे बाबा, जल्दी। जय सरदार, एकदम गिरे आदमी रह गया। 2 रुपया के ताई गुंडा बन गया। पढ़े लिखे होता, सरकारी नौकरी पाए जाता, बियाह हो जाता, लइका के दार हो जाते। ये ले बेटा, एका मार के भाग जा, तब कहे, पहले बात सुन, तब कहे 2 रुपया बहुत रुपया रही, अमलिया रहे सारे तब है। हाँ, ई बात सही कहा जी, अम्लियान रहत है तो उसे बहुत बड़ी होइ जात है। पहले ठीक डायलॉग सुना दी, थोड़ा जियरा हल्का कइ ली। अरे, कै बार उहे सुनउबा घिसा पिटा डायलॉग? अरे, सुना लिया दिया। अच्छा, हे बे, छोड़, तैका कौन हीरोइन पसंद यार रे? आलिया सरदार। यही से हमार नाम बा गिल्लू का आलिया। अरे राम, कै बार कहत है, उहे ना सुनाओ, हमरे गुस्सा लागत है। अरे, समय ये उबे करत है। माँ कसम कहत है, 2 रुपया टाइम इतना हमरे से परेशान है। ले, पागल, एक काम से मर जा, अच्छा, सारे मर, ये बचउबो न करे दी, हाँ, सारे, मार सारे। मार, मार।